वहाँ धरे होइ रे अंदरवा, के जान झूठ बोलत रहा होइ। खोल, दू दो मुठा मार लेवा जाए, फिर ताकत आ जाए, चल जाए ना। सही कहा। खोल, जल्दी खोल। कहो सरदार। हाँ। बंदूकिया तो बड़ा बढ़िया ले हा। और का समझा था तू? हाँ, बात तो सही कहा था। तो का पता वो कहाँ से लेके आई है ये? कहाँ से ले आई है? गुज्जर वाली है। हाँ। हाँ। अब हम्मे कहाँ वाली देहे बाटा? ई तो शोले मा के है। अच्छा। शोले मा के गब्बर सिंह वाली और ई गुज्जर वाली है, समझा? हाँ, कैसे पाए रहा सरदार एका? ओ, जब आमिर खान मारेन गुज्जर के ना, हाँ। तब हम वहीं बैठ के देखत रहे चोरी, जब गुज्जर मरे, हाँ। धीरे से गए उनकर बंदूक चुरा के ले चला आए। गुज्जर? हाँ, यही के नाते हमार नाम है डीके। अच्छा। और 5 किलो मुर्गा खा के पानी नहीं पीते। बात तो सही कहा था सरदार, तू बहुत बड़ा चोर रहा। और का? हम काहे करी चोर समझे हा का तू? हाँ, लेकिन सरदार एक बात बा। काव? कहवइया रही कि जानत हा? हाँ। कबीले में एक्को राशन उशन ना आई, खाए पी जाए का आज? अरे तो ना, तो घबरा जिन आज न। हाँ। आज यहीं बैठ के लखा। हाँ। आज राशन बटत होई। आज कै तारीख है, पहले का बताओ? 10 तारीख है सरदार। हाँ, तो राशन बटत बा। हाँ। और ये राशन बैठा, गाँव वाले राशन लेके ही। हाँ। राशन भी चोरी होए, हाँ। पैसा भी चोरी होए, हाँ। गहना गुरिया भी चोरी होए, हाँ। हाँ? हाँ। और सब कुछ चोरी होए। ए सरदार। हाँ। हमरे चड्ढियो ना आइबे। चड्ढी नहीं बे? नहीं। घबरा जिन। तो चड्ढी नहीं पहिर के आई है? चड्ढिया पहने, लेकिन बहुत छेद बा ओमे। ठीक बा, ठीक बा, घबरा जिन। भाई, सटा देवा जाए ना, चड्ढिया उतरवा लेवा जाए, और साथ में का? मनाई रहे जौन। सरदार। हाँ। मेहरारू को उतरवा लेवा जाए। हम ते छिनरा डाकू नाहीं है। अरे, तो एक दिन बीते बन लेवा जाए। नहीं, नहीं। हाँ। ई सब गलत काम नहीं। हाँ। छिनरा डाकू नहीं है। हाँ। हम ते सही और ईमानदार डाकू है। अच्छा। ठीक है? हाँ, सही कहा था सरदार। अब चला से मार के बैठा और जे आए, तुरंत लूट जाए। तुरंत ही ओकर गोली मार, तुरंत ओकर सामान कुल छोड़ ले। तुरंत, और एका जानते ही है? हाँ। 10 साल से योगी बाबा, मोदी बाबा, हाँ। राशन फ्री में बंटवाते हैं। और का? और उनके सहायक नाते हमसे जौन बा आजकल कतौ चोरी कहीं नहीं पावत है। और का? चारों ओर पुलिस लगाए दे हैं, छापा मार देते हैं गच्चे से। हाँ, 180 थाना, हाँ। हमरे से पीछे लाग बा। बात तो सही कहा था सरदार। ठीक है ना? हाँ, तो यही नाते कतौ हमसे चोरी ना के तो आज से राशन वाला चोरी होए और का? पैसा, चड्ढी, कपड़ा, कुछ ना चोरी होए। हाँ, कुछ ना छोड़ जाए। हाँ, बचे, बचे। केहू आवत आ सरदार? अरे चुप रह, चुप रह, चुप। दिखात हन का केहू? हाँ, दिखात हन, दिखात हन। अरे हम तो अउतई रहे, हम तो अउतई रहे, बंसी काहे के बजाया, हम तो अउतई रहे। चली भैया, नचकाए वाला बाटी, पहुँचे वाला बाटी। ए, स्टॉप! बंद, गोली मारा, फिर बदल बदल। पूरा माल खजाना, पैसे कौड़ी, सोना चांदी जितना है निकाल, मोबाइल वोबाइल निकाल, सब कुछ। के हाथ तू कुंदा लेके यहाँ खड़ा है, हाँ? हमें नहीं जानते क्या? तोहे का जानी हम? हमार नाम है डीके। 5 किलो मुर्गा खा के कभी पानी नहीं पीते। और 5 किलो मुर्गा खा, चाहे सुअर खा, चाहे भैंसा खा, चाहे लीलगाय खा तू सबे। हमसे कौनो मतलब बा नाय। तो, ते जवाब ना है रे, चाप दे, चाप दे। अब चाप दे, बटुल गया भाई। ये जितना माल हो निकाल जा रहा। जितना पैसा कौड़ी, मोबाइल सोबाइल, गेहूं, चाउर, का ले बाटे, राशन मिले? ये सरदार। हाँ? मोबाइल मिलेगा। हाँ, धर थैली में धर, थैली में धर। ये भैया तो सब बहुत जबरदस्ती में है। बात है ना, अब भाई गाड़िया से मारा, मुँहा कहीं गोलियां निकल जाए, ज्यादा बोलबे ताई। जितना माल हो, तो निकाला। जल्दी गठरी धरा नीचे। गठरी नीचे रख, रख, रख। ये बतावा, का है एमा? एमे चाउर बा भाई के। कै किलो पाए? हाँ? कै किलो पाए? 19 किलो बा। हाँ? सरदार? हाँ? 35 किलो मिले थे, कैसे 19 किलो मिल गए का? और कहाँ का? बाकी और कहाँ का? बाकी भैया मुँह बेच ले दुकानी पे। पैसा कहाँ बा? निकाल, निकाल ना बाहर, निकाल, मर जाबे, निकाल। भैया, पैसवा ले ना है, उधारी, उधारी में दे, सजवक जाब ले आओ पैसवा राजू। और कौन ले? हाँ? और कौन ले? और कुछ बा ना है भैया, हाँ? और कुछ ना है। तो हम ना जानते। अरे सुन, 180 थाना के पूरा पुलिस दरोगा डीके के पीछे लगी बाटे। अबइ तक पहचान नाहीं पाए बा कौनी जगह बाई। समझे? ना डराता है हम भाई। अबे तक सार ना डरा, देखा था एक सरदार। काज मारा वैसे गोलिये कहीं खोपड़िया उड़ के आसमान में पहुंच जाए। सरदार, कहता तो ही नुकुरियन पेली जैसे मुड़ो का निकल। सही कहा था सरदार। ए भाई, हाथ जोड़ता है चोर भाई। हाँ। हमरे खाए के नाई ने। हाँ। ले जाए देता। और ए, चुप, चुप। ससुर, तू खा और चाहे जिन खा। पहले हमरे कबीले जाए, 5 दिन से हम और हमार चेला भाई एक रोटी नाहीं खाए बाटी। दाना तक नाहीं सूंघे है एक्कौ। हाँ। ई बतावा, तेल कहाँ जोन 2.5 लीटर कोटा पाया भाई? भैया, तेल हमका मिला नाहीं ने। अरे ससुर, हम पकौड़ी खाए बहुत दिन होइ गए बाटे। अरे सरदार, पकौड़ी खाबा तो हम का करी, जब कोटेदार हमें देबे नहीं कहेन तो कहाँ से दे तो? हम कोटेदार के ना जानी, तै ले जाते राशन आने ने, राशन आने तै जाते ना, और लेके आवत है तो गेहूं चाउर लेके आए है, का को लेके आए, खाली चावल? खाली चाउर लेके आई है। बताओ, बताओ, जल्दी बताओ। अंत्योदय मतलब ललका कार्ड। अरे, ललका कार्ड है ससुर, कुल तो मिला तो है, तब तो का झूठ बोलता रे। इतनी गोली मारब ना, दिमाग अकल ठिकाने पा जाए। कोटेदार कहे ना हाँ। कि 25 तारीख तक इलेक्शन बाटे। हाँ। 25 तारीख के इलेक्शन है, 25 तारीख तक राशन बटे। तब तो तेलवो पाए होबा। अब वही देन ना, कहे 25 तारीख का के ले ली है। चल ठीक बा, कौनो बात ना बाटे, लेकिन अब जान ला, जितना राशन मिले, यहीं ले जाके पहुँचा देवा करा। नाहीं जितना गोली भरे है, इतने मारम ना, पूरा वही हलिए। पछोड़वे भले। समझ लिया। सब 10 साल से मोदी फ्री में राशन बांटत बाटेन, खाए खाए के चर्बी चढ़ गई तोरे सारे के। हम तो चोरी करे कतौ निकल नाहीं पावत बाटी, पता बाटे का? समझा? हमें का पता भैया। ये का केका वोट देबे? भैया, हम तो मोदी को वोट देबे। मोदी को वोट देबे? हाँ। इतनी गोली मारब ना, आँखी से देखाए ना, बटन कवन दबे, कवन नाहीं, समझ में आई कि नहीं? भैया, तू चाहे मार दिया, चाहे काट दिया, लेकिन हम वोट दे मोदी के, चाहे जौन हो जाए। चल ठीक है, चाहे मोदी दे, चाहे जेका वोट दे, हमसे ना मतलब बा। एक काम कर, बंडी निकाल। तुरंत निकाल जल्दी जल्दी। निकाल लिया? हाँ, सर। बंडी निकलो, बंडी निकलो इधर। ए डाकू भैया, ए! सुना, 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 सुना राजू नाई के। सुनने वाला काम ना है। रसनवा ले जा, कपड़वा रहा दे हमार, कपड़वा जिन उतरवावा। सरदार? हाँ। कपड़वा हमारे भाई के देख बा, महेंद्र काका के। ए, पहले जेब चेक कर, जेब कर। हाँ, जेब चेक कर, देख, अरे भैया, ये ना, ना। चेक कर, चेक कर। गोली मारो। अरे भैया, चेक कर। आ जाओ सर। चेक कर। गाड़ी में डाल, सरदार। मर जा भाई। सरदार। अरे कालिया। इतना माल निकला सरदार। अरे कालिया, प्रोग्राम हो जाएला। हाँ, सरदार, जय हो। बोलत रहा, एक रुपये ना ले सरदार। कितना बड़ा झूठ बोलत रे। अबे आओ सरदार, चेक करावा। हमार लड़के बच्चा भूखा मर गए हैं। उसे ना मतलब बा, हम सारे चोर आई, चोर एका कुल देखी, खा भी दे मर जाई। ए, बंडी निकाल, बंडी निकाल। निकाल। अरे भैया, हाथ जोड़त है, जाए दे। कतई नहीं। अरे मोर भैया, डाकू जाए दे, कतई नहीं। हमार नाम है डीके, 5 किलो मुर्गा खा के पानी नहीं पीते। समझ गया? और मेरे सामने अच्छे अच्छे का मुंह निकल जाता है, तेरी औकात क्या है रे? पानी, ए, बंडी निकाल, बंडी निकाल। निकाल। ऐसे उठा। हाँ, बंडी निकाल। ए, हुई ना अच्छी बात। ए, रुक जा, कालिया। हाँ, सरदार। तुम अपना हाथ खराब मत कर। हे, बंडी निकाल तू, बंडी निकाल अपने हाथ से। हाँ, सरदार की जान, पादे हो जो गन्हात होए। हाँ, बंडी निकाल, जल्दी निकाल। निकाल जल्दी से। अरे डाकू निकाल, मैं चाप दे भाई, अखियो उठ गया है। जल्दी कर, जल्दी कर। ए सरदार! हाँ। पगड़ी मिल गया। हाँ, ले ले। अरे, हाँ। फाट गया, अरे, फाट गया। पोछना, पोछना है। हाँ। हाँ। कबाऊ काम दे ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ। ला भाई, ये, ला, ये चाहिए तो ले जा। चल, लो, अरे निकाल। सरदार। अरे, रख, अरे, रख, ये काकुल, रख। ये नाक बहुत तेज लागत है। अरे, चोर आ गन्हाए न काम आके, जनता यहाँ चोरी करे या, सामान बढ़िया मिले थे, खराबो मिले थे। एक काम करिए, सर्फ एक्सेल लग रगड़ रगड़ ना। हाँ। साफ कर पहिन जाए। ससुर चोर आ, तो का सर्फ एक्सेल और निरमा मिलत बाटे, चल, हट, चल, ए, निकाल, लोबर निकाल। ए, सरदार। अरे, डाकू साहब, जाए दे। लोबर निकाल, कहो तैन मारा सामान में तक जाए बस। हाँ, कैसे जाबे हम? अरे, हमसे का मतलब, तो ये चाहे जिन दे, पहले सामान निकाल। हाथ जोड़ता ही जाए दे। ए, सरदार। अगर सामान बचावे तो जल्दी बचाओ। रस्सी संभार के ना, गिर जावा, लाग जाए। अरे हमार निशाना चूके ना। करता ही नहीं। जल्दी निकाल, जल्दी निकाल, सरदार। निकाल, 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 निकाल। हाँ, अब निकाला, जल्दी निकाल, निकाल। जल्दी निकाल। निकाल जल्दी से। सरदार, कौन कंपनी के चड्ढिया पहने बा? अरे ससुर, इतना हम जानकार होई, ससुर चोर बने। जल्दी कर, जल्दी कर। सरदार। काम कर। हाँ। ये तुरंत निकाला। अरे ना डाकू भाई, जा, जा। हमारा दिमाग ना खराब कर। ए कालिया। हाँ सरदार। तोर दिमाग सही बा कि नहीं? एकदम सही सरदार। पगला गया है का? तोसी काव कह रहे सरदार तो वही। का कह रहे? कह रहे चड्ढिया देवा दी हम यहाँ। अरे ससुर, कुल तो उतरवा लिया ओकर। और हमसे छिनरा डाकू ना, एक जनता ही है। बात तो सही है सरदार। हमसे इज्जत बचाई थे। नहीं डाकू, हम नहीं जानी। पगला जाए, दूसरे कौन मिले ओकर ले ली चड्ढी। अरे जवन दो चड्ढी पहरे रहे। ए सरदार, लेकिन चड्ढी बड़ा मस्त बा। अरे हट, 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 भाग इसे भाग, भाग तो से भाग। दिखाया जिन। इधर, इधर, इधर। हमरे वन, टू, थ्री गिनत ले। इधर, कहाँ उधर जाते हैं? इधर जी। इधर जी, इधर जी, इधर, इधर जी। ये सरदार इधर जाएंगे। जे, जे, जे। ये, ये। दिखाए जी, पीछे घूम के लखे जे। दौड़ा गाड़ी गोली मार। कहाँ तैन गोली मार दे, बच्चे। भाग, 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 अरे। अलिया। हाँ सरदार। कम बन गया ना, देख। हाँ। गुज्जर वाली बंदूक, आज डीके के पास में मजा आइगे। सही बात सरदार। चल माल उठाओ, निकाल, कबीले में पहुंच जल्दी से, भूख लगी बा, थोड़ा खाए पी जाए। अरे सरदार, बहुत भारी भी लेकिन। अरे जल्दी चला आवा, कहा था कि आप मर गया बाबा कालिया। कालिया जल्दी जल्दी पहुंचा। ए सरदार, रुकबा? कहाँ? अपना तो 2.5 किलो के बंदूक लेके चापे चला जाता है। तो कहाँ भाटो? ई गठी हमसे जाए ना, हमरे भूख बहुत तेज लाग बाटे, अब हम चल ना पाओ, इसको। अरे ये जैसे छप्पन वैसे गप्पन, बस थोड़ा ही दिखा दो, वो का है कबीले दिखा दो बाटे। अरे ना, हम लाई वही चल पाओ, भेला अपन ला, हमरे भूख लाग, हम चलो ना पाओ, इसको बाटा। अरे सुन, सुन। हाँ। एमा के जान चनवा उनवा धरे हो रे अंदरवा, के जान झूठ बोलत रहा हो। खोल दू तो उठो मार लेवा जाए, फिर ताकत आ जाए, चल जाए ना। सही कहा। खोल जल्दी खोल। खोली? हाँ। बहुत जोर भूख लागो हमरा रे, जल्दी कर। हमरा भूख है लाग सरदार। खोल, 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 खोल। जल्दी निकाल कालिया, तू मुठा मार के। अरे सरदार, हमें से चूतिया बना, ये काम चला। ये का रे? ये तो पाती लागत सरदार। पाती? हाँ। तो रे पाती खबर की तो। ओए, ओए, ओए। अरे रे। हाँ सरदार। सरकार योगी मोदी हम्मे तोका चूतिया बनाई चारू ओर घेरवाए बाटे ने, 180 थाना हमरे तोरे पीछे लगवाए हैं। हाँ। और उनके से कलावा गाँव के मनइया, हम्मे से चूतिया समझ ले हन। उहै तो हमहू से राशन लइ आवे, सारे पाती भर के लइके आवत हन। अब का होई? ए सरदार। हाँ। दो सरवा हमहू से बड़ा चोर निकल गया। हो, हो, हम्मे लागा तू केहू और कहू भेजवा दे। हाँ। हाँ? ए सरदार, देखी, देखी, और तारा होई कि हाँ, देख, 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 देख। सरदार हो। ससुर, अम्मा कुछ ना में कालिया, तू चार दे मर जाबा, तू क्या हुआ जाबा सामने। देखा, देखा सरदार। सरदार, उ तो वही बात भाई, खुदा पहाड़ निकली चुहिए। अरे सुन, ओका कुछ छोड़, अब बहुत जोर भूख लाग बे, काम कर, चल कबीले पानी पी के सोई लेवा जाए, बिहान देखा जाए फिर से। सरदार, चला। ए सरदार, हमार मन कहत ना, अब डाकू उकू वाला काम छोड़ दे, हटा। चुप, चल, चल कबीले पहले पानी पी के हाँ। सोई जे। ए सरदार। अरे सुन, हाँ। अगर इंतजार करे रहबा ना, हाँ। तो कबो अच्छा फल मिलबे करे। तुरंतै नाई लगावते मान का पस पेट फरे लागत है। थोड़ा इंतजार करे के पड़त है। अरे आज पाती वाला फंसा बा, बिहान के जान सोना वाला फंस गया। अरे हाँ, सरदार, समझे? सही कहा था। हाँ, चल। ए सरदार, बिसलरिये धरे हा ना, जो बोतल में टीम रख। गड़िया में डार के मर जाबा, अब बिसलेरी पिया, चोर आ, तो तोका बिसलारी ये मिले जंगले में। अरे सरदार, जौन मंगा रहा है दिन में चोराई के एक बोतल। अरे ससुर तो चोराए उराए गए रहे हैं। हाँ। लेके आए रहे, ओका कुल छोड़, चल।